चल रही गाड़ी। हाँ हो, रुको बताई। का भाई? तोहार वरहन है। हमार कौन वरहन? तोहार वरहन जानत हो का है? हाँ। केहू के गाँव में कुछ हुअत है, हाँ। तो तोहरे जिम्मे मनई आइस कह दिया था। हाँ। तो तू पुराव में सुये कहे नहीं जाते हो, गाँव में कह के रह दिया था। हाँ। या तो वह आदमी का बताइ दियो। हाँ। हाँ। अब उनके वो बाद में जइहें तो 2:30, 3 बजे, 4 बजे, कहिहें भैया गलती होइ गई, उनसे कहे रहन, वो अइबे नहीं किहिन। हाँ। तो ई कुल काहे तू करत हवा? अरे अब ये का जैसे तुहे नाई, जैसे तुहे नाई कहे है, हाँ। तो तू पहले न उनसे बता दियो कि हम फलाने फलाने जगह ना जाबे। हाँ। ओका तू अपन कौहाय लियो। हाँ। तेहका खवावे खोए तो कौहाय ले। हाँ। तू का करे, एहमे जौन है, ऐसे जिम्मा ले लेते तो कहते नहीं। वो तो जानत है कि होइ गए हुए, हाँ। और तू ऐसे नहीं कहते हो। तो जब जान पाओ था संझा के, तब वो दौड़त है, हाथ पाँव जोड़त है। बतावत भैया, गलती होइ गई, आइस नाई भाई। ये मेरा काम ना किहो। और ना इतना मारब तुमका ना, तुमका गाँव में रहाई न दिया। देखो लिहाज बस ऐसे बा, कह दी था, तोहार भूल गया एक दाई, फर्जी बात ना करो। नहीं, सबके ये रियल किया है। तू दोनों जने आइस का भैया, दो जने हो गाँव में, और दोनों जने तू ये आइसिन काटत हो। खाए पे तू नहीं मरते हो। सुन लियो, हाँ। कबो खवाए तो पाओ नहीं, हाँ। खाली आइस काटत हो तू बस। कब्बो जिंदगी में खवाए नहीं पायो, खाली आइस काटत हो बस। कब्बो केहू, कब्बो केहू का? तू सिर्फ खाए बिना मरत हो। खाए बिना क्यों, मैं आइस, आइस वो अतरा तोहे माख रहा, आइस नहीं भाई, चलाओ त्यो। जेका आइस सुइया कहे रहा था, खवाओ रहा था, हाँ। ते तोहरे जिम्मे कह दिया था, हाँ। तो तोहार का जो है, काहे जो पिरात है, मूड़ पिरात है, काहे माँ? जाओ, हम ना कहा हाँ, तो ना कहो। तू आज के तारीख से केहू का आइस ना कहो, छोड़ बवाल गटैवा। वाह भाई ना। ओए। तू जो आज के तारीख से केहू का आइस कहो, मार सुन, तू का सन गटैवा छोड़ो, हाँ। तो हाँ, ऐसा बहुत ही है, देख लेवे, हाँ। ये भैया आइस कहा जिम्मेदारी ले ले। खाए बिना मरत हवा तू खाए बिना मरत हवा। खाए बिना मरत बोली नहीं तो तक जान था, नहीं बोलते। तू जिम्मे ले लिया था? फालतू बात ना करो, मिसिर बता दी। तू जिम्मे ले लिया? जिम्मे काहे लिया? हाँ, काहे जिम्मे ले लियो? जा यार, हाँ। भर्जी मुहे इनका बता यार, ले मारे बहुत। बूढ़ पुरनिया जान का छोड़ दी था, लिहाज करी था तोहार। हाँ, काम नहीं करे दे तो पैसा से। चलो।